क्या? समझू? तू ऐसे का कहा था? आज के मना थी, तू बच्चे मोटाई हो। भगवा अब दसन रोज पर आबा। तू ही तो फेंक। अरे बुढ़ऊ आ गए। आई, हाँ, पतोहियो बेचारे दिन भर शैतान रहे, इन्हें सोचते कि चली देखी बाबू का करत हैं, का नहीं करत हैं। पतोहिया, या, देखा नहीं है, चिल्लात है ही। अब के निकरे बाहर से, बुढ़वन के आजकल के सुनत बाटे। का बताई, हमारे ना घरवा बैठे बैठे ना मन उबियाव लग जात है। ऐसे लागत बा कि जाए समधी औरे घूमे आई। देखे के समधी के मन करत बाटे। अब इनका बच्चे गोहरावे तो सुनबे नहीं करतीन कि कम से कम सुनी ला बाबू काहे खातिर गोहरावत हैं। पतोहिया निकल नहीं सकती ने। को बताई कर मोई के नैहरे में का कही रे? आई गरियावे के मन करत है इन्हन के। जब निकलते नहीं भीतर से, का जानी का करत हिन। का है बाबू, काहे का हछहछात है तो वहीं के? तब के गोहरावत है बताओ। देख पतोहिया तोर सुनात नहीं बताई। सुनात बा बाबू, कुछ काम धंधा अंदरवा रहा करत धरत रहा, का यही बोला? का कही पतोहिया? हाँ बाबू, बोला। ई कहा था? हाँ। देख घरवा रहत रहत हम उबिया उबिया चुका है बाबू, तो एमे का दिक्कत बा? घर छोड़ के कहूँ जाबा न रहे परे घरे न। सोचत है कि जाए ते एक आध दिन आज जाए समधी औरे घूमे आए त अपने। का बाबू, तू हमारा नाश करे है? ई कहत हई, फागुन सागुन लगा बात है, इतना नवा के है, ई देखत हो बाबू, अब काल है पछारन है, ई कुर्ता धोती पहिर के जाबा, कुल नसवाई के चला आउबा। अरे, ये तो पतोहिया होई गे। का कथिन, अब आ होली 7-8 रोज बात है, अब आ न केहू रगना वगना डारी है। हमके समधिन के देखे के मनौ करत बाटे। तो होई गे बाबू, जब जान के तोहरे मन बा तो जाई आवा, लेकिन मेहनत कुल हमसे रगड़वाई न हुआ कि कुल हे कुर्ता बंडी के छराई के हमहिन के पड़े। अरे तो पतोहिया होई गे, संधिया उड़े जात है, अब ओइसे भी केहू रंग उंग डारे ओरे न। डरी है काहे न होई गे, अच्छा जाई आवा जा। पता ना तहाँ प्रेम व्यवहार का जानी का समझी औरे होई गे बाबा के तू मार लड़ा लड़ा धौड़त है। अरे तो पतोहिया नहीं जानते, देख प्रेम व्यवहार ऐसन होता ना कि कस ना खटिए पोला रहा है, लेकिन जाए परत है समधिनिन से मिले। कौनो जरूरी बा बाबू समधिनिन से मिले? अरे पतोहिया नहीं जानते, देख मरचा केतना झुराई जात है लेकिन ओकर तिताई कभौ ना जाए। ई का कहत है बाबू, बाबू? अरे तो होई गया, अब नहीं समझत हूँ, केतना बुढ़ाई गवा है, अब होई के समधी से मिले के मन करबे करत है। हाँ, हाँ, मिले काहे न परा, ऐसे हम आम करी जाऊगा। तो जा, अच्छा, जा। हाँ रे पतोहिया, सोचत है जाई, अब हमार बुढ़ बुढ़ापा कौन विश्वास, कहिए खत्म हो जाई। हाँ, हाँ, तो पता ही बा, अब देखत है, नेग डोलत है, बहाना मारत है मिले के, मर जाई धकत ना। हम तो सोचत है मर जाए, लेकिन कहाँ मरबा तू? जा होई गे बाबू, जा। जल्दी ही आ बाबू। होई गे, होई गे, मैं जानत है ना, अकेले ही रहा बाबू, जल्दी ही आया। आ घर बढ़िया से रहे, देखे, फगुआ के समय चलत बा, चार ठे मनई औते जात रही, बढ़िया से रहे। तो जल्दी ही आया, तू फगुआ के सीजन में जाता हुआ, फिर तू समझे जाने रहा। अरे होई गे, हमार टेंशन ना ले, हम जा बुढ़ाई ठुराई गया है, सोचा था जाई ओढ़े समधिन के लहाई दहाई आई रंग से। ए पतोहिया, हियाँ आओ। अरे रंग के लठिया लिया, लठिया। हाँ, उठौना, पछताई पछताई चोकरत है। एक धाई लाठी, धाई लुगाठी, कुल बिसरी जाई। लिया, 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 जल्दी दे। जा, कैसे तू भूल जा था बाबू, जा। अरे, तो ये बुढ़ा चुका है, तो ध्यान से उतर ही जाते हैं। ठीक से जा, जल्दी आया। जा, तू जा था, मजा लुटवा, आवे लूटे। का बताई, अब, हाँ, का कहते, मैं बिटियो के नाई ख्याल खबर आवत बा, न फोन करत बिया। एक तो होली नियर आत बिया, पहले ही होली बाते, मनई कहा था कि बिटियन के का खातिर ससुरे में पहले ही होलिका न देखे चाहे। बोलाई ली, का पता अउबई करई, होई गा, आवई काहे न धी। हमरे समधी नाई फोन लगौतेन, ओइसे दोनों लगाए रही। ई जानत है कि हमार पतोह बोलाई ली ही। चला होई गा, अब संझा होई त लगवाई फोन। का बताई, मेरे समधी के घरवा इतना दूर है ना, ये माँ जंगल झाड़ी पर रखा। का बताई, खूब घर और बनवा लीन हमरे समधी ना। अरे समधी आई गया का? नमस्ते समधी। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बैठ, बैठ। कैसे चला है? अरे हमरे देखे के समधिन मन करत रहा, अरे भुइयाँ ना बैठ। अरे नाही भैया समधिन, नाही तो है ना। अरे भैया बैठ जा। अरे नाही भैया, हाल समाचार बताओ तो। अरे हाल समाचार का बताई, हम एकदम मजे में भई। तो कहा था कि बिटिया हमार मजे में रही। अरे बिटिया एकदम खात नहात पड़ी बा, ओके कौन टेंशन बा? हाँ तो देखा, काम ढेर न करवा समधी। अरे कौनो काम नहीं देखता, तू जो है हमके खाली पोछा पोछी बस। तो मजे मजे में रहा। अरे हाँ, एकदम मजे में, तू मजे में समधी। अरे हम तो एकदम चकाचक के है। तू ही है, अब हाँ चला जाता समधी, ढेर काम करे पड़े था का? अरे नहीं समधी, अब देख, बुढ़ाई आवत बा धीरे धीरे, एक दिन तू बुढ़ाबू। हाँ, ई तो बात सही कहत है। अब कहत है। हाँ? बहुत बढ़िया जैकेट ओकेट ना है, पहले शर्टवा तो बहुत एक नंबर पहले है। अरे हाँ, ये पतोहिया पछारे से लगन के ना, तुझे नया दिखात हुई। हाँ, पुराने पर का है का? अरे ना, ये हो गया, एक आध दिन पहिर के आई, वो जो बेटा ना सदिया वाला है, वो नवा। अच्छा, अच्छा। खरीदे रहन जो ना, वही वाला है। कहा थे समधी? हाँ? रहबा के जाबा? अरे ये समधी रहब कहाँ? अब जब ना, नहीं तो कहा रतिया भर रह लेता। मुर्गा बनवाई दी, मुर्गा। अरे ये ना समधी, ऐसा ना करा। अच्छा। मुर्गा ना खा भाई। मुर्गा ना खाबा? नहीं, तो का कहा था? भैंसा पेड़ा बनवाई था। अब हो गया, जब मुर्गा ना खाबा तो कहा अरे चुप रह तू समधी, ये का कहा थियो? ये भले क्यों खा था? अब तू ही तो कहा था मुर्गा ना खाबा, तो का फिर खाबा? अरे नहीं, जब तू समधी, आज हम तोसे मिले, हम सोचा चली फागुन चल अब। मिले जुले आई अपने समधी लोग से। होई के भले मिले चला आया, हमारा जी काल कहत रहन कि माँ समधी फोन उन नहीं लगावत है, लागता है साल कहत हमारे बिटिया के होली में न भेजी ही। अरे ये नहीं, अब फोन उनका लगाई, जब हम लगे से बात करे के मन करत रहा तो फोन में काम मन भरे। तब चला थे सब। नहीं, देख बैठा छरुका निसके। अरे ये का समधी? बैठा तो कुछ लिया के देत है हम। अच्छा, अच्छा। हमरे समधनिया का जानी का लिए चली जाती। अब बताओ, हम यही अकेले बैठी और वो का जानी का गई है लिया भाई। हाँ, हमरे समधी के एक जन जोन देवरनिया रही, बतावा, आज कुल हमरे रखना मार डाल देस। बतावा, कुल शर्ट भर हमार बर्बाद करके धई दी। इतना महंगा शर्ट खरीदे रहन। पतोहिया ठीक ही कहत रही। आ एक जने ओकर जोन रही हमरे समधिन, गई ना भीतरे से कान्ही कि समधिन हो जाते कुछ लई आवे। अब का जानी का भीतरा करती है। अरे, अरे, अरे राम रे, अरे राम हो, ई का कह दू समधी? अरे समधी करत का है? नावत रखना है और का करत है? चुप रह तू, गाँव घर पर कहाँ रंगनी रखना? समधी का बिगड़त है, वही का बिगड़त है। बतावा रे राम हो, कुछ सब खराब कर दिया रे हमर धोतिया। अरे ई ना सोचे बूढ़ा कि हम बुढ़ान है, अब ऊपर से तो के बुढ़ान देखात होबे, नीचे से एकदम जवानी है। हम क्या अपन ना 9 महीना खाली हो जाओ, समझो? तू ऐसे का कहत है? 9 महीना के? का तुही भर बुढ़ान है का? हमू देखाइन भर के बुढ़ानी, समझा? हमू नीचे से जवान नहीं है। अरे तो जवानी हो तो का करी हम? बताओ कुल हमर फगुआ आज के मना थी, तू बच्चे मोटाई हो? फगुआ अब दसन रोज पर आबा। तू ही तो फगुआ में आया है। खूब लड़का कथी कड़कड़ान रहन ना कि चली समधी से मिले आई। बसंत पंचमी से फगुआ मनावा जात है, समझा? अरे चुप रह तू, हमके नहीं सोहती सा। बता, बुढ़ाई गवा है। हई, अरे राम हो, माई गलत बत्ती रवा से। हाँ, हाँ, चला, पतोहिया चाल अच्छा रहू कहे कि नहीं, नहीं, जा। माई हमार भिंडी भले भेज दे। अरे राम हो, कुल पिछवा देखा नहीं। अरे, खोल के देखो, बा का पिछवा? अगुओ से भेज दिन, पिछवा से भेज दिन। तब काहे कहा थे काल जाया, काल घाम रहते तो भेज दी। अरे राम हो राम, बताओ कुल भेज दी सी। अरे जा, जा, समझी? आज बुढ़ाई में हमसे फगुआ खेलते, जवानी मिली होत ना, तब ये सब पटक के चापी ना, कि तब जिंदगी भर याद कर चुके हैं। हाँ, हाँ, चला। हम मुझे बहुत खेले फगुआ, समझा? ऐसा ना, ऐसा लौंडा के माथे सटक दिए है, बहुत आई है। का सटक दिया? रहब ना, 1 मिनट के ना रहब। चला जा, अरे, समझी रुका यार, कहाँ भगा? अरे, नीचे बात है, नीचे। अरे, नहीं, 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 नहीं। अरे, ला, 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 ला। अरे, होई गई, होई गई, होई गई, होई गई। बस, बस, एक मिनट, थोड़ा सा बचा बा। अरे, बस, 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 अरे, चुप रह तू। अरे, मोर माई रे, कुल भेज दे। गाता लगा ना, तो हो गो, उखड़ पड़ जा। अब सब यार भूल गए हम। अरे, होई गई, जा, फटे दिमाग चलाए है, समझे, अरे, समझे, फगुना, फगुआ खेले जाए है। दे ने दे, मजा ले। अरे यार बेटइया, केकरे मेहरारू से चलबे मिले? हाँ। रमेशवा के। केकरे? रमेशवा के, रमेशवा हइयो ना है बा। हाँ यार, रमेशवा के दुलहिया नहीं बने। हाँ। होइ सकत पहिले ही होली पर चली जाई नैहरे ने। चल, चल, टहल जावा जाई, हाँ। हाँ, और ओकर बाबू नहीं हैं। कहाँ गए हैं? कहाँ ससुरारी? हट। चल, चल, चल। का करी, बर्तन संता धो ले, बुढ़ऊ हमार जाने कब आई, का कही, धोई माजी ले, ना कि का भौजी, आज अकेला ही अकेला हूँ। दादा नहीं देखात हैं। अरे देवर राजा हर बैठा, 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 बैठा। ये भौजी, ये का थे देवर राजा? हाँ भौजी। दादा का पूछा था? हाँ भौजी। अरे राजा देवर, दादा कहाँ समझिया रे? बैठाई, का दे बैठैया? हाय नाई, दादा, लइके आ। और कैसे चला देवर मजा? अरे भौजी, कैसे चला? गोड़े से चला ना। जाने? अरे तो हम इहे पूछा थे, गोड़वा से चलबा और का गाड़िया से चलबा देवर? भौजी, बाबू मजाक करत हो। अरे, जानता है, फागुन लगा आई बात है, तो का कही? फगुआ एक बार तब का गिरत के भौजी से मिले। हमारे मनवा वो चिदार, हम कहा, दादा दो दिन आके निकल गया, हम ससुर हमार बूढ़े, हाँ। केहू अगल बगल बारे देखात नहीं है। अरे भौजी, तहार देवर है ना। अरे, तो हम हाँ। अरे, छोटू। अरे, मठाई छोटू है का हो? हाँ, मठैया बहुत। अरे, मठाई। बटैया तार बहुत छिनरा बा। अरे, छिनरा, ये उम्र में छिनरा है? अरे, नो, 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 नो। और बतावा, और बतावा। अरे, मठाई, हाँ, तारा मम्मी पापा मजे में हैं? हाँ, सब मजे में हैं। अच्छा, बता, तू हूँ मस्त है? ए, देखा तो टनटनान है। अरे, अरे, छोट के बा, लेकिन बहुत ये भौजी, बोलता। हाँ। बटैया पर ज्यादा लाइन न तो हमसे ज्यादा लाइन लेवा करे। अरे होई के देवर तो हमसे तो लगभग मन उनहु के लाइन में लगा रहे बा। अरे बटैया पक्का साथी लगावा। अरे होई के छिनारा होई तो हम तो सही है का करी, लेकिन ई कहा था ई। हाँ भौजी। अरे यार फगुनवा तो लगा आई यार। हाँ भौजी। और हो बतावा। कहते ए भौजी। हाँ। कहते पहिले ही होलका ससुरे ना देखे चाहे ना चली जाबू ना। चली तो जाब। ए भौजी। शायद अब दुइ चार दिन हम बोलावे वाले आई जाई हैं। ए भौजी, हम कैसे डालब? अरे कैसे डालब, अब का बताई कि कैसे? ए भौजी। हाँ बोला। कहत है, जब चली जाबू, त हम हाँ। कहत है, पहिले होलका ना देखो, चली जाबू। हाँ। तो ई पहिले बतावा, मजा तो किरकिरा हो जाए। तो हम डालबे रहे ना। का कहा? अरे डाली त और का? का डालबा? वही रंगनवा भौजी। अरे, हमार त करेजा उड़ लाग, हम कही का, तू कहा अरे था देवर भौजी, राजा? तू, अरे तो यार के देवर है, तो वो में कौनो दिक्कत अरे नहीं। नाहीं दिक्कत का भाई, सब ना बोला, रंग के बात करत हाँ, रंग अरे के। रंगवा खातिर हम तैयार है ना, तू डाल सकत है। अब भाई डाल ले। अरे तब कहिया डालबा दादा, आ जाई ना। दादा का ये चली जाओ, तुम नहीं हाँ, नहीं घरे जाओ ना। हाँ, सही कहत है। बढ़िया गलगवा बहुत टाप बनाए हो भौजी। अरे का तुम चिल्ला रहे हो? अरे, लिपस्टिकिया लगाए हो जैसे न है, गुलाब जामुन लागत या हो एक बात भौजी। बा। हाँ। अरे हे, बठई राजा बताई न दे दादा। ए बठैया सारे। का? बताए न दादा से। नहीं, हम तहूँ डाल ले। जाने? ओए। हाँ। ये लेकिन यार, बठैया रंगना वंगना लिया यार, खेल ले रही, चली जाई नहीं भौजी, हाँ। रंगना ले हैं 2 रुपया के, ऐसे छिनारा था चला। ये, अभी रे वाह, जाने? हाँ, तऊ लगौबे? हाँ। लगा, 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 सारे। यार, ना, सारे। ये तो बढ़िया गलुआ में ऐसा लगाए, ऐसा लगाए ना। अरे, अरे, ए देवर राजा, अरे, भाई। अरे। रोज, रोज न लगाऊ। ओ, अरे, अरे, ये बेटा, सारे कुछ टाइम बजा लेंगे, अरे, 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 बात ये देवर तो मिले ही ऐसे ही। अरे। अरे, बुढ़ऊ आ गए लो। हमार बुढ़ऊ अरे, कहाँ पहुँची गया? कहाँ से दौड़ाए? आज जब हम घर दुआर नहीं है, हमारे पतोह कैसे? अरे राम हो। ए दादा। बतावा, इतना रुपया पैसा हम फूकावा बेटा, बाहर रहा था। हम कबो दादा, कहाँ करा? देखा, देखा, सारे के, हमका फुसलावत है। बताओ, हम इतना रुपया पैसा फूक दे अपने पतोह का, बाबूजी। हमका छुपे नहीं कौन। ए बाबूजी। चुप, बुढ़ऊ भाई। ए, जा तो तीन पाँच कर बे। हाँ? काहे ना मारत बाबूजी, ये खेल नहीं रही क्या? अरे राम हो, नहीं जानत रहे कि चली जाब समझ गयो बे। जब चला जा तो तोरे असल पहुँच जाब। हरे के, एकर खूब मनुआन रहा होए। अरे, ये गल वही मारे लगाए, आओ, कितना आई। अरे, तो हम इतना जवान, हम बुढ़ा चुकल, लेकिन हम गलुआ कबो हाथ ऐसे नहीं कर। तने बाहरी हो क्या? अरे, हमरा पता हो के? बताओ, कैसन करत है? अरे, इधर सुना बाबू, इधर सुना। ओन्हा पते तो देवर हन, मान ला खेले चाहे, हाँ? ए, लग, हाँ। बाबूजी के कितना गलगवा अच्छा लागत बा, दा। चुप रहो सारे। देखा था लाठी ना, हाथों से ऐसे ऐसे मार, अरे, तोड़ दे, देख ला बाबूजी, बहुत मारत थी तुझा। ए, इधर सुना बाबू। No, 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 ई कहा बाबू, हाँ? ई कहा है कि अपना शकल दकल देखा। अरे, अरे, भाई जी बतावा, कहाँ का दे? अरे समझिए, दिया करे। ले तारे अम्मा खेल के आई है। से है, देख। अतने, तने गाँव घर के जुहा जा। हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट। भैया, भाग ले। हट, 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 हट। ए, ए, देख ना बाबूजी। ए, ए, देवर, हट, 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 हट। अरे बुढ़वा हम पता ले, ओकर बुढ़वा आवे इधर तो बताए, तहारो खबर ले। हाँ, अब जवाब सवाल। पहले बता, पता ये ते कैसे खेले, हाँ? हमके तू कैसे बता दिहा? कैसे कह दिहा बाबू? पहले तू अपन सहूर देख, तू कैसे खेला? अरे, अरे हम तो समझौरे करी, हाँ? समझौरे का तबे ले जाइए चला आई है। हमके का कहता? हमार देवर भेज देहन है। अरे, उन्हें गाँव भरे का छिंदरा है। और हर के संग खेल ही ने। हाँ, हाँ, और हर गाँव भरे के छिंदरा। आ जब हमार माई से तू लेवाई देवाई के चला आई है, त उ हमार माई कैसन रही हो? अरे, तोर माई, तोर माई हमके वो खुद रंग डाले दे, हम उनके नहीं डारा है। हाँ, तू नहीं डारा है, वो नहीं, वो डारी में, तू तो डाले होबा। हम डालबा नहीं भवन है, तोर माई मार मोटान रही बुढ़ा जाम, बियान घोर के घट के, दुनो मिली, दुनो मिली, देवरानी जेठानी दुनो मोटान रही, आलू उड़ाल दी। हाँ, हाँ, हमार माई दुनो, देवरानी जेठानी दुनो मोटान रही, तू बुढ़ा रहत का करे कर रहू, हाँ? अरे हम तो करहन हाँ समाचार ले। हाँ तो हाँ समाचार ले, हाँ तो बर विदाई ना मिले, हाँ? खुद तहरे मन रहा तब कर रहा, जाना सुना, आ हमके आरोपी लगावत है कि तई कैसे खेले, हमार देवर लागे खेल सकी तो तू काहे खेली है? अरे तो हमारा समझी नहीं के तनु वही। हाँ तो तब काहे चुकरत है, तू खेलिया, हमहू खेल ना आवन। शांत, शांत रह। अइहन बड़ा चकचकाई। जैसे आज होली होई, माची करवाई, करवाई है। हम तो होई में बुढ़ाई दाम में गरहन समधिनी से खेलाई। हाँ, तो तहरे तो बुढ़ाई दाम में मन होत समधिनी से, तो हमारे जवानी में, ये उम्र में हम का दशा कह सकी, तो तू अरे चुप रह। देवर, हमरा तो देवर है। बेटा बाहर बा, और ये अंदर गलुआ चपकुआ आथे, लाल पियर करवावत है। हाँ, तो गलुआ भर छुएन है ना, और तो कुछ ना छुए। ना छुआ तोर मन रहा। तो का छुए ले है, छुआ ले तो का कह लेबा? का कइले? लगाए बेटा, लग, लग, फोन। हमार माई, तारे कुंदा डाल दे, सी। हाँ रे, पतोहिया, देख ले, देख ले, बहुत, पता, देख रे, पतोहिया, इतना महंगा के बेटा, बाहर से भेजवा रहा, लेकिन तोर माई कुल लाज डाली ही। का करे बुढ़ौना, फुसलाए परे नहीं, हमरे पति लगे लगाए थे, हमसे घरवा से निकलवा दे। हाँ बाबू। देखा नहीं है कुल। अरे, होली में बुढ़वा जवान बताए। हाँ बाबू, सही बात है। हमार अम्मी जान कर भगवान करे। चुप रह, पतोहिया। बताओ, हम तोके जवान दिखात है ना? नहीं बाबू, बुढ़ान है। हाँ, तब? तब कल हम जा, जा। इन्हें सोचत हैं कि बाबू कह दे कि काठे चला तोके नया और ना खरीदे। अपने ही अपने। भैया, अरे बेटिया, हम अपने कैसन लगी? लगे अच्छा लगे तो ना, रच के लाइक कर देवा कर, शेयर कर देवा कर भैया। सब्सक्राइब तो जरूर करा कर देवा कर। मिलत है अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।